साथे कुछ करा करा भैया, हम खादी के चला गए रहे, मटर सींचे के रहे, वही बरे हम कहे पानी के पता कइले होते। अकड़ गए ना, हमका कहा था हम कुछ न करब, तोका जौन करे के हो करा। बस इतनी जून हुई कि फिर सुबाई होत गया है। कसो? का बा बाबू? अरे यार, गया ना है, पानी के पता करे, हुआँ मटर सींचे क्या है? आहा तो बाबू, तुहिन कैला करे करा, हम कुछ काम ना करबे। हम कुछ काम ना करबे। आहा तो करते नहीं। अरे करत तो वही यार, तोका सबे तनिको तू कुछ ना कह सकते? हम ना करब, जा अपन करत जा काम। तू सबे एक काम एक ना सुनत्या, ये जान ल्या। आहा तो करते नहीं, घर बउरो के वह है, हमहिन के गुस्सा देखो गया। कहाँ गए संजय? हमका का पता कहाँ गए थे। सोवे। एक काम नान कि तू सबे कइ लिया, समझ गया कि नाय? करा, हम ना करब एको काम। बस सीधा जवाब रहा तोहार सबे कइ। ई कहाँ लग जाती? ज्यादा ही फैलावे धोई के पछोरे के है ना। हम कहत ही ये सबे कुछ करबो करिहें, बस खाली खाए लेइहें, नहा धो लेइहें, उलर जइहें, सोइहें, हमेशा उलरबे इनका खटिए करे तोरे क्या है? तो का करें गदेला हन? बतावा, कौन काम कहे रहे पानी के जोन ते पता कर लीहें, सींचे क्या है? हैं? पानी कहे रहे तो गा होते से साइकिल लेके तुहिन पता कर लेते, 2 मिनट लागत। अबे हम कह रहे खादी के पता करे। गया तुही रस्तवा की। मतलब ये सब कुछ न करिहें। खाए पे यहाँ पे उन्होंने आराम करता हाँ। और कहाँ गा हाँ संजय? संजय इनका तो निखरन का जाने कहाँ गए, काम को बता गए हैं। ये घुमावा सबका बस, हमहिन खाली यही, हमहिन खात ही, ये सबे खात नान केहू। तू तो न जानी कहे चिल्लावे करत है, चिल्लावे, ये सुने और दिमाग खराब रहत है। जा, ज्यादा का फैलावे। फैलावा खूब। ए, कहाँ गए रहे रे? घूमे गए रहे। हाँ? घूमे। दिन में घूमबे सूझत है? का करे और? का करियो? का करियो? का करियो? हाँ? खाए लेबे, केंगली झाड़ लेबे, नहाए लेबे, ओकरे बाद घूमे घूमे लाग गया है तोरे। एक पैसा काम ना करे का है तोका सबे का। कौन कमवा करी हम? तोका काम नहीं मालूम है का करे क्या है? सींचे क्या है मटर ना? सींचे का जा सींचा। मार दे हा। हट जा आँखी के आगे से हमरे। हट जा हियाँ से। हट गया ये। ए, जय जनी यहाँ सब खा खा मोटान हा बस और कुछ ना है। अब हम दिखाई थे इनका सबे। अच्छा, इनका सब एक मत मारी है हो। एक पैसा काम ना है, कोई हुआँ ओलर के सोवत हा। उनका कहत ही, कहत यहाँ कि तू कइ लिया। हमहिन खात ही, हमहिन सारी जिम्मेदारी है हमरे हो। इनका सब कुछ करे इनके ना है ना। अच्छी तरह आज इतने सब है, कौनो चीज ना रखे के। अम्मी बाबू का भरात है? का भा? कुछ ना आवत रहे त हमका वहीं रास्ता मिले नहीं, घर के सामने मारे लागन पकड़ के। का जानी कैसे बिना उनका खोपड़ी गरम भरा रहत हमेशा। पता ना का गरम खादिक ना पाइन होया चिनचिना। अब हम रहबो ना करब घरे, हम जाबो करब। कतौ ना चल देख बताई बहन को, जेहन को देखा वही क्या। सब पगला गया हाँ, और कुछ नहीं। या बैठे बस, वहीं की। केथा बिना संजय के मारे हाँ? कथा बिना मारे घूमत हाँ, नहा लेहन के गली झाड़ लेहन। बस इनके घूमबे सूझत है, एक दमरी काम करत हन सबेरे से। अरे हम का करी, कई लेवा कर आपन। ऐसे जवाब दे, ये सबे सीखे यहाँ। के गली में झाड़ लेहन, का करे, तू तो झाड़े यहाँ, आपन देखत हाँ। त हम ऐसे घूमत है, हम काम से ना घूमत है, कामे से कर रहे हैं। काम का तो फालतू करन, वो का तो कराऊं यार दोस्त के लगे। मतलब जितना इनका तू सब, तू बढ़ावत यहाँ इनका सब एक ना जान ले, एक दिन तू हूँ रोबू। हम बढ़ावत ना, केथा बिना तोहा खोपड़ी हमेशा गरम रहत है, हम पूछत हई। खोपड़ी हमारी ही बरे गरम रहत के सबे काहे बरे कुछ ना करतन भाई, जिम्मेदारी काहे बरे ना लेत हाँ? बाटे अबे ना घरे में, करा। जाई करा, जाई जिन जब करे के समय करिए, सब लड़कियां हैं। का बात चिल्लात, हम कहीं सोवे देबे ना हमका तू, हैं? सोवत है, चिल्लाए लगे हैं। सुन ले उनके भाषा। हैं? समझू? का करे हम, का दे तू के करे, हमरे सब के लिए का करे हा? एको धूर दोना जमीन ना ले पाए, यहाँ लाओ ले ली। चिल्लात है इतना। ये दो जो रख दे, यही बता देत है। चिल्ला एकदम बहा देता है, कहत ही। तनिक बनाए होतिन जगह जमीन तो न रह देते। पता नहीं का भा है इनका। तो बनाई ले, तू सबे बनाई ले ना कमाई के, हैं? बनाऊ तो है ये। तो सबे जौन बना देंगे, तौन थोर रहे। बनाए हा तू, हम कहत ही यहो बेच खाए लेबे, जौन चाल बा तो हा दोनों जने का। हाँ, तोहका सब पता बा ना, सब बेच खाए लेंगे। पता ना, तू जौन तू इनका सब एक बढ़ावा दे रहा ना, एक दिन तू न रोऊ, बताऊ हमका का कहत रहा। तू चाहत का है, का बता दे हमका, आज भी बता दे कि हम चाहत ही, का चाहत है? हम कहत ही तू सबे पढ़ाई लिखाई छोड़ दे, पढ़त लिखत ना है ना, कुछ तो कह सकत है। कुछ ना करब, बैठ के अकेल खाब बस अकेल। जब बे रहबे तब बे न करा जाए। हाँ। मर जाई आज हम। ना मरे के ना कहत ही। नहीं। जब बे आ तब बे करा अपन। ओकरे बाद करब हम सब। सब दिन नहीं सब करे क्या लड़कियन के हमरे बोले जिन, बता देते ही। जौन तोसी हुआ करा नहीं जिन करा, तू बैठा चुपाई मारे। खाऊ फिर खूब, समझू? नहीं खाब, मैं उपवास करब। काहे गए मक्का करिहे बाबू, सब करिहे नहीं। जब तक हाँ तब तक करें। अगर देश परदेश चले हैं तो हम तो करबे। दिक्कत ना है। ठीक है बच्चा, अब वो हम तो देश परदेश जब कभो ना गए तब का जाइए? नहीं तो हम सब कह के दिखाई देब, घबरा जिन तू सबे। खूब अपने मन का कह लिया। का दिखाई देबे? यही दिहाड़ी करे, यहाँ देश परदेश जाइए। घूम भाई, इस गांव में 300 गो दिहाड़ी करे हैं। और का ऐसी होए? बस सवेरे 8 बजे निकल जात रही, हाँ। संगे चला आवत रही 5 बजे। गाँव के बाहर बनाए होते तो हमहू सब उमर रही। हाँ? हाँ? देश परदेश का होते तो कम से कम इधर बना हो शहरो शहरात में, खेतो जमीन बनी होत। अपनो सब चली तुम्हें कमाई। आदि दूर खेत नहीं लेंगे, यही मटक के मारे चला गो तुम सब। यह तू सबे घूम घूम सिखात हा कुल, समझा? यह सिखात हा। सिखात नान, बतावत है, ऐसे करे होते तो आज बतावे कुल मिला के भाई का इनका अच्छी चीज बतउबे तो इनका खराब लागे। हाँ। हाँ, हम बतावत ही। आपन खेत खरीद लड़के हम सब करिए। और का? कहाँ से खरीद दे? कतो डाका मार के खरीद दे? आ, कमा खरीद दे। जब कमान वह हाल यह है। बतावत क्या, कमाए खरीद द्या। तब तो घरे में बैठा रहत रहा है। इनके तब समझ में नहीं आए। नहीं। जब कमाए के रहन है, तब ना कमाने। अब हमका तो का सोचत है कि जहाँ बहरे कमाए, हम घरे बैठ खाई। जब बहरो बनाए होते ना, तो जाइत ना, कहाँ जाई? हम जानत ही ना, तोहरे सबे के आगे बोले बोलाए सब बेकार है। रहा तू सबे। जा। जा इधर। देखा पता नहीं का भाई। जा, जा, कहाँ जाइए, कतौ नहीं जाइए। चला, चलो जा, अपना अपन काम करा। काहे बहुत उदास आ रही है? हैं? कुछ नहीं। का भा? अब हम कुछ करे ना है ना। हाँ। हमहिन ज्यादा खाई था, हमहिन सब करी, ये सब दू जने यहाँ कुछ करवाइए ना, वो खाए घूमे। और बोल दीन तो सबके इकट्ठा होई के हमका कहत हा, "तू का क्या एक धूर भुईं ना बनाया, कतो देश परदेश ना गया, यहीं दिहाड़ी के हा, आखिर तू बतावा, तू तो सब देखे हा तू।" का भैया, बचपन में तो माई बाप मर गए, तोहका अपने लड़कन की नहीं तोहका पाले जियाए, तू कमाए खाए लायक भया तो अपन लड़का संभाल ले है, तो खियावा जियावा कि बियाह बनवा? अब तुहिन बतावा, ये सब हमका चाहिए बोलो था। आखिर खियावा जियावा कि बियाह बनवा, कवन आ कहत रहा? अरे माई पूत, अरे सब क्यों कहा था, तू कुछ ना क्या, कतो देश परदेश ना गया, ही रहा घर में। तो अब अपना कमाए कमाए बना ले। वो कहे कि तू सबे, तू इन सबे कुछ बना लिया, तू सबे करा, आखिर बतावा, ये सबे इतना बड़बड़ होई गया, न पढ़त लिखत हा, हाँ? कुछ ना। का भा कक्कू? कुछ नहीं भैया। काहे रोवता? मनोज, संजय। हाँ। उनका महतारी कहत हा, का बनाए है, को बेसत नाई बनाए है। नान के रहन तबे माई बाप मर गए हैं नी। जियाए, खियाए, पाले, पलोरे, जब करे लायक होइ गए तो लड़का बच्चा मा अपने कमात खियावत हा। कब मा बियहवा खरीद दे, इनका सबका बियहा बनाई दे, कोठी बनाई दे। हैं? अब वो दू ठो बेटवा देखे हैं, वो फूल आए यहाँ। बोल रहे, हम कहे तू सबे कुछ करा करा भैया, हम खादी के चला गए रहे, मटर सींचे के रहे, वही बरे हम कहे पानी के पता कैले होता। अकड़ गए ना, हमका कहा था हम कुछ न करब, तोका जौन करे के हो करा। अब दुनो जने बनवे, आ तू रोवा दिए तो हम हवे यही। हम तो देखी थ हरदम करते रहत हन, जाड़ा हो, बरसात हो, दिहाड़ी दिन भी लगाए, कबो छुट्टी ना करते, त्योहारे कोई इतना ना खटत होतन तो खातन। कुछ ना, अब सबको हम अब हमार जरूरत ना है केहू का। परे जरूरत है, वहीं चार दिन बैठ जाए, तो अँखिया निसर जाए। बैठ ना, अब हम घर छोड़ के कतौ चला जा। छोड़ के कतौ जिन जा। अब सबे जौन मर्जी हो, तौन करे खूब। हम जो बचपन में ना बहाई दी, तब इतनी उम्र में ना बहाई दी। जान गया प्रताप? हाँ। जाए ना पावे कतहूँ ये। नाही, कहाँ जइहैं, कहाँ? हाँ। बाबू के यार दिमाग पता नहीं का होइ गया, समझ में ना आया। संजय, हाँ? जा अपने बाबू लोग खाना खाई, देखा कहाँ बाटे। जा देखा अपन, देखिए तू। आए बोला लावत जा। जा देखा ही कतो के दुखड़ा गावत हुई, जा। फिर हमका सब बिगड़ गई है। न जाबे फिर? जा। हम ना जाब, जा। जा तक मैं बोला लावत। जा बुलाए जा। का भा, कुछ समझ में ना आया होता है यार। दिमाग ना काम करता भैया। उहे कहत ही। ए तरह पहले ना रहन, लेकिन ये ना। जे सब हुई गएन। का करबे? गए हैं, देखा का होत है, कहाँ कहाँ के रखिए हेरे। घूम गए तो। चुप रहा। अच्छा, चुप रहा। रोजिन। ना, ये हमहू कतो देश परदेश चले जाओ, का रे, कमाई ना सकी। चला, कहाँ जाबे? जा तू खा अपन सबके, हम ना खाबो। ने का सुसु का बहावत है, मेहरारुअन की नाही आई के। चुप रहा तू काकी, तू कान। ये सब इनके सब एक बोली भाषा बा, समझो, ये से हम अघाई आई। आ रहू है, सुसुक्का बहावत हाँ, आवे तनु में महा तू सबे इनका यह रकम को बोलत है, जे नान के रहन जियाए, खियाए, पाले, जवान भएन तो तोहका सब बियाह गवन कइ के खियावे लागेन, तो कब खेती बने दे, कब तुहू बेटवन के पीछे उधरियानिया है। हम पर आया ही हमरे लगे रोवत हाँ तब। का सबका धाई के खात हाँ लड़कवन का, ओकर संजुआ के मारे। मरिहैं, जब करिहैं न तो मरिहैं, एक मनई के बले ना रहता। दिन दिन में घूमत ना है संजय, हर एक को काम करत है। सब अकेले करत हैं, तो कुछ करित ना है। हम तो देखी दिन में दोनों जने घूमत। कतौ हियाँ लूडो खेलत है, कतौ हुआँ बागी करे पेड़ बैठ के। हाँ, सब ये अकेले कर लेते हैं, आज ये नहीं, तोहिन सनाउ देहे बाटू तोरी हमार बेटवा यार रोवत बा। तोहरे सनाउ देहे। कुछ ना काकी, अब हम चला जाब देश परदेश, हम ना बिल्कुल ना रहब अब हम यहाँ। प्रताप, ए जाए ना पावे, लियाओ इनका खियावा पियावा, हाँ देखी तो मनोज आओ, संजय, ये का कइ लेत ही हमार। चला खाबे कि ना खाबे, हियाँ पिचाल करता तू गाँव गाँव घूम घूम। तू जा खा, हम ना खाब कह दिन ना, जा जा तू सबे खा पिया। जा चाची, जा, जा। पिचाल करता प्रेम से खियावे के चाही, ले जाए के चाही, बेटवन के डांट दे, और तू ओनही के कहती हो कि इनका हुलत हो। ए जानती हाँ कि आज हमका बोलत हो सबे ते उनका सह देती हाँ, हाँ। लेकिन बिहान ओनही के बियाह शादी हो जाए ना, इनहू के न पूछिए का बता देता ही। तो होबे करे का, जौन करिए। देखब दुनिया में देखत है, इनहू को देख ले कितना पलवा पतो चुलावत है। नहीं वो ना पूछी, तू पूछ ले पूरी जिंदगी। नहीं, हम न पूछब, ठीक है, हम न पूछब, हम कुछ न करब। तो का खा जाए ना, हम कहबे नहीं जात है। जा तू भाई, हम कह दिन न खाब, जा खा ले तू, समझू? मेहरारू वहाँ गाली गाली रोवत है। हाँ जा, हम मेहरारू चाहे जौन बनाई जा, मेहरारू बनाई जा, चाहे जौन कुछ कह जा, जंगर चोर कह जा, जौन मर्जी हो तौन कह जा तू। कहाँ जौन कहत हो? कहाँ जा तू? कतहु जिन जा। प्रसाद इनका खियावा, वैसे पड़ा हाँ। ठीक। हाँ। देखी थे इनका कितना पतो हुआ बेटवा झुलावत ही झुलनी। हम देखब अब बैठी है जी, मरत ना ने। काकी हम चलता ही। कतहु जाया जी, जा, नाई खाता, चला हमरे हियाँ खा जा, बना बा। ना, ये भाई, ना, हमार खाए की इच्छा ना भाई, ये होए की। का होए, हम केहू के डेराई थे? अरे, डेराए वाली बात ना है। हाँ। जा भाई, विचार होए। सब दिन जहाँ खाए, जहाँ खाए, का अब हम। खाए, लेकिन भूखे पियासे तो हमसे न रहे, सो तो खियाओ। हमका न मनोजे के डरिया है, न उनकी महतारिन के डरिया है, न संजन के डरिया है। पढ़ाओ जी अम्मा। ना खाएंगे, वही बैठा है उनके प्रताप के हियाँ। और जौन उनकी माई यहाँ, हाँ। मार चौ, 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 चौ बोले लागी हमरे ऊपर ही। बोलत रही हम। आ मनोज प्रताप को बढ़ाए आ, तो आ बेटवा है, तो का कबो पूछिए ना। केता को यार चिल्लात रहा? रहा अरे यार, न सही इनके सबके पता नहीं का है यार, इखा दुख लाग गया दूसरे चीजिया में। अब वही कुछ न बोलब। हाँ। आइए का कब दिखाई की दुआरे वहाँ, तब उनका बताऊ। का कहन? ना खाइए, कहन हम ना खाब, जा तो तुम्हें खा ले जा। एकरे भूख लागे, उ खुदे आए खाए। मार रोवत रहे ने, जैसे मेहरारू भरन सुसुक का बहावत रहे ने। और कहाँ जाइए? जेकरे भुखिया लागे खुदे दौड़त है। जा, अगर अपने दुआरे में बताओ, इनका जौन चश्मी लगाए बैठे, बहुत चौं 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 इनका बैठाई जिन देवा करा। आवा दुआरे बैठे न पइहें, तो का टेंशन ले? हम उनके दुआरे एक बार सुन लीन, बोले ना कुछ, अब आई जाए तब। चला, तू इन्हें खाए ले, उनका ढाँक दे, वहीं खाइए, अपन बतलाइ जाए। हाँ, चला। रोएगा, फुर्सत वहीं तो। हाँ, चला। भूख हो लागे, चला खाए ली। अब हम रहबे न करब, रहैं सबे, करें जौन कहे। अब हम परदेसे जाए के दिखाई देते हैं इनका सबे के ना। अम्मी, कहाँ? हट जा, हट जा, छोड़ दे बस। अरे छोड़े कहाँ एका? धई दे बस, तो उसी से बस हमसे मतलब ना है ना, हम कह दी ऐसे ना। ना मतलब है। बिल्कुल ना मतलब है। केहू बोले वाला हमका ना होता। जात रहेन कहानी का। कहाँ जाता? हम कतो भी जाई। समझा? कहाँ जाता है? अरे रखबे तो, बतावा। पहले सुन ले, ओकरे बाद जा, हम जाके। खबरदार। या कक्कू जाता है। केहू हमका बोले वाले ना होते। का बतिया होइए, का बतावा? कुछ ना, हमार कौनो वैल्यू ना है ना। अब तू सबे रहा है, घरे में सब कुछ करे। कुछ कहिस? का ई सबेरवा से होत है? अरे अबे काहे के लखत है? फालतुए जाता, कौनो मतलब ना है, इतना दिन नहीं गया तब जिन जा रहा है, देखा तो। नहीं, नहीं, हम कतो ना रह पाउब ना, हम देश परदेश ना कह सकित ना, हैं? करा सबके जैसे तोहार सब एक मन कहा वैसे रहा, वैसे क्या। अब जब करबे, कमाबे, खाबे, तब पता लागे। अरे एक बार रखा। नहीं, कुछ ना है, अब हम बिल्कुल नहीं। हम कहा तई, तई तई बात पे काहे नाराज होता? तई तई बात ना है, हमार कौनो इज्जत ना है, हमार कौनो वैल्यू ना है हो। आय, हमसे कहत हा, तू कहत हा कि जौन ते एक बेस्सा, एक धूर भुइँ ना बने, आय? नानेन में हमार महतारी बाप मर गए, काकी यह बाटी, पाली, पोसी, खियाई, जियाई, बियाह शादी करवाए के, आज तू सबे होई गया त हमका यह तरह बोलबे हो, आय? तनिक मजाके करे बाबू, तू दिल पे लइ ले फालतू, यही सब बात है। हम तोहार भौजाई है, तू हमसे मजाक करबे, बाप से मजाक कीन जात है। अपना गलती मान ले, ना चाहिए। चलो ठीक है, नहीं, नहीं। अब कह दे सबके, अब हमहू दिखा देबे कि तोका सबे का की समझ में आए। भैया, नंगाई ना के होता है। धर हम कर देबे तो हम आवे है तो का हम कतन जाए देबे मुलिया। नहीं काकी, नहीं। बहुत की हमारे बारे तू जौन कहे हम तोहार एहसान हम जीवन भर ना भूलब। नहीं। समझू? अरे उनका एहसान ऐसे ना भूलबे। हाँ। चुप रहता है, तो और काम क्या? और आग लगा दे। का और आग लगा दे? करे के तो आग लगा कुछ ना, छोड़ दे, सबे रह ले, अघाय जइहें। नहीं। बैठे बैठे खाए पावत हा, तोकर सबके ढेर कहानी आवत गया। आग ना पाओ, तुहिन सब जने तो कहा शुक्र मनावा, बाप हा तोहरे, हमारी खान महतारी बाप ना होत ना, पता चलत तोहका। अरे बहुत हो गया। संजय चुप रह, तू भी ना हट जाइए, तो गलती मान लिया। नहीं, नहीं, अब गलती वलती हाथ जोड़ते ही हम गलती मानते ही। चला रखा। समझा? एक बार। अरे, हम कहा था कि अपने लड़के से गलती मान लिया। चाचा, तू कान या कान पकड़ते ही जा तू, हट जाइए। अरे, ई बतावा काकी, भैया तुहिन बतावा, यह देख लिया, इनके महतारी बाप बेचारे के जौन अटे इतना भागा कि इनहू छोट छोट रहेन, इनहू दुई भाई, महतारी बाप ने काकी इनहू पालत पोसत यहाँ आखिर ए समझत हन, पूरा घरे काम करे, सब कुछ करे। उ दिन हम देखे यही बच्चा, यही तोका सब समझाई था कि कायदे से अबे हम ही अपने पैर पर खड़ा होइ जा, वो दूसरे के बरे ना चिल्लाई, समझ गया? अरे हमहू के तो बदनाम करत ही कि ऐ सिखवतिया, अरे भैया सिखवे के होत तो हम जियाई खियाई बियाह गवन कर घर बसाई। बियाह गवन कर तो जाना कोनो एहसान कइ दिहे यहाँ। तू तो चल जा। शादी तनी। इंसान ना के है, अब तू इंसान करा, वैसे हमहू के कहिए दिखावा। इनका सबे उहे बोली भाषा हमका सबसे हुआ है हो। मिलाए बाबू, गलती हुई, कान पकड़ता है, तू कतो इंजा, हम कुछ न बोलब तोका। बोलबे ना, लेकिन कमो करो। हाँ, करिए, सब करिए भैया, ठीक है, सब करिए। तू कुछ जिन करे, बैठ के खाया बस। बैठ के न खाब, हमसे जितना पौरुख रहे, जब भेजिए तब भे करब। तू जिन जाया खेते बारी में, सब करिए अपन दूजे में बताओ, चला। चला बताए जे हम तो करबा, लेकिन जा जिन कतो। बताओ, कहाँ देश का आदमी का कहीं है? आ कहिए ओका सुनत जाए, और का? ओका बेटवा कुछ करते नहीं है, बाप चला कमाए। करबे तो के कहना करबे तो सब कहिए का। ना है, कतो जिन जा, अब काम करबे दोनों जने, कतो जाओ आजिन। अब बनाए तू दोनों, देखी कितना बनाई लेते, चला खा। जा खाए लगा। जा खा ले।